जगत चला जाए इहाँ केहू ना रहैया, जगत चला जाए इहाँ केहू ना रहैया। रामचंद्र चले गए, गई सीता मैया। रामचंद्र चले गए, गई सीता मैया, और उनके संग गए लखन लाल भैया। जगत चला जाए, इहाँ केहू न रहैया, जगत चला जाए। का बताई, आज नाग पंचमी हुए, सोचे रहे कि जल्दी से कुल काम कइ धइ के और जाब जल चढ़ाए आए। अब देखो, ये दिन भर ये काम करत, अब जाब कहिया हम, मतलब 8 बजे तो है। गौवा भर के मेहरारू तैयार वैयार होई के सज उज के खड़ी हैं, और तू हम हैं, जरा भी कुछ भइबे नहीं किया। करी तो करी का, अकेल मनई करे का? मने कहो मोटका जिज्जी, एक ठो बात बताओ, मने तू जाए के नहीं है का जल चढ़ावे, जौन तू अभी तक ये कमवे करती हो घरा के? अब बहिनी, जब कुल कमवा कजवा खतम हुई तब्बे चलब ना, ई तो है ना, ई चल जाब चाहे, हमार माई तो नौकर तो लगवाए ना, जब कुल मैं घर कमवा कर दी है। और एक ठो देवरानी जी ही तो उन्हें पगली के मरिया हाय हाय से नहीं छुट्टी मिला, तो हम बताओ का करी बहिनी? जाओ दादी, मतलब कम से कम त्योहारे दिन तो कराए ले चाहिए, रोज नाटक मारे बैठी रहली, उ चला ना, लेकिन त्योहारे तो नहीं सुन करे के चाहिए। जाए बहिनी, बतिया ओका समझाओ करे, बेचारे कुछ गुस्सा नहीं है, का करी हम? समझा समझा थक गए हम, लेकिन सूत के उठी, वो एक खाची मेकअप लीप पोती के, वो वीडियो बनावे बैठ गई, कर न कर तू थे, एक पैसा का कुछ बनाहू ना वाला, का बताई हम, का करी? कौनो काम कही लो, कमो बढ़ाई देली, और एक तो कन के ओकर मैदा सिखा के भेजिन। गऊ के लिए एक काम नहीं करे आवा लोग का। अरे जिज्जी, ऐसन थोड़ी ना है कि पेटवा में के सिक्के थोड़ी ना पैदा भर। मान ली तुम अपने नैहरों नहीं करे रही, कम से कम ये आवत ही तो ये रहा रही जब तक, तो तोरे साथ साथ तो खड़ी रहे तो सीख ली है। अब बिना कुछ करे तो कुछ सीखत नहीं है, थोड़े थोड़े कुछ करे चाहिए तब तो सीखी है काम काज। अरे नाही बहिनी, जनती नाही हुए रजवाड़ा घर के हुए, उन्हें किचन में गर्मी लागल है, कुल जगह गर्मी लागल, दिन भर ये अपने कमरे में एसी में घुसी रहा ली। जाओ दादा, ऐसे ही तो उनके भगवान ही बेड़ा पार लगाई है। मने तू इतना दिन हमरे घरे आवल जाले, देख लो कि निकल तू मेहरारू, या कबू कहा तू कि दीदी बहिनी बैठी हो। हाँ दीदी, इस बात तो सही कही कि जब आइल तो उन्हें कमरे में देखी ले। और का दादा, अब केहू के सास बतुए आए रहे, तो उन्हें तुरंते कहिए, "आओ जिज्जी बैठो, आओ है बैठो।" नहीं बतुए। और हमरे यहीं केहू आई तो घुसे चाहिए कमरे में, निकलबे ना करिए। अब ये हुए दादा बंटवारा उटवारा के जड़े, अब के इतना बर्दाश्त करी इनके? और का बहिनी, जब तक चलत बा, तब तक चलत बा, और हम का करी? अरे देखो जिज्जी, बतिया बतिया में भुलाई गन। ई कहत रहे ना, जल्दी से कमवा खतम करते हुए चलते हुए जला चढ़ाया आवल जात। चलो दादा, एक तीर से दुई निशाना होई है। कहाँ निशाना साधा थी बहिनी? अरे नाही जिज्जी, निशाना नहीं साधी थे। आ रहे हम तोरे लगा, और कुछ बात जाएगा दक्षिणाई के लगा, तो तू ही है, दक्षिणाई ही है। और एक ठो बात बताओ, तू अभी का तैयार भी नहीं भी हो? का ललका, उहे रोज रोज कहू आवली, हमरे घरे खाली जनबे करली कौन मेर का है। हाँ, उ तो बतिया ही है। अच्छा, उ हम कहे आ रहे ना, हम तो सब कहते लउआ भूज लियन, खाली दूध ले रहे तो सब चली आओ, ठीक है? जल्दी जल्दी नहाए का, बहुत लेट होते, कुल मेहरारू गई। हाँ हो जिज्जी, जल्दी जल्दी अपन कमवा खतम कर लियो, आओ हमहू चल के नहाए तो बा, और तो कुल हमार कमवा होई गए। हाँ ठीक है बहिनी, रुक, हमहू जल्दी जल्दी कह के आई थे नहाए वाली। दूधवा दूधवा तो ले आन खैर, अब लउआ तो भूज के दे देबो तो जल्दी हो जाई। ठीक है ना, चलो तैयार हो तो जल्दी हम आई थे। ठीक है जिज्जी, ज्यादा जल्दी करियो। दादा रे, कुल काम काज होई गए। अब चली दूध ले ली और चली ललका से लावा वावा ले ली और चढ़ाए आई। दादा रे, ई दूधवा कहाँ उड़ी गए? ई जब ये चीजियन में देर हो जाला ना, तो कुल चीजियन में देर होला। बताओ, यहीं रखे रहन, कान खाए यार से वार होई गए। बहिनी, यहूँ कहूँ ना, ये दूधवा चला कहाँ गए? बिलार उलार तो नहीं आ रही, लेकिन बिलरिया हो तो बर्तन सुद्धा नहीं लेके जात। जिज्जी का अकेले बतुआ रहा तू बोली भाई, तब से तू कहे नहीं कि जल्दी चलो, लेट होता है। बहिनी, हम का बताई, हम घर से कचाई का, हमार जियरा गए बा, ऊ भी हम का बताई। मने देखा था, अभी हम सवेरे फूल के नवा दूध देके गा है, यहीं हम रखे रहन, और हमरे अलावा के किचन में हालत नहीं। अब बता, दूध गायब कहाँ होई गए? मतलब किचन में की गायब होई गए? और का, हम ई ढक के अच्छे से तोप ताप के रखे गए रहन। ये जिज्जी, कहूँ बिलार उलार तो नहीं पी ली सो? मने बहिनी, एक ठो बात बताओ, बिलरिया बर्तनो पी ली, जने तोपे रहन वो परेटो पी ली। अब का बताई जिज्जी तोरे घर के बात। कहे तो नहीं चाहे, लेकिन जबकि बहरों नहीं है, तो घर ही में केहू काम हुई। केहू और के नहीं बहिनी, ये जो महारानी विक्टोरिया ही, यानी काम हुई। चली थे बगैर कमरों में बताई थे। शुरू होई गई महारानी विक्टोरिया टीवी देखत बैठी के, इतना देखबू ना तो अनराई आबू 2 महीना में। एक्सक्यूज मी, मैं कुछ भी करूँ उससे आपको क्या? आप मेरे पर्सनल मैटर में इंटरफेयर मत कीजिए। मेरा जो मन करेगा मैं वो करूँगी। हाँ हाँ, वो तो करबे करबू, तोहार बपवा नौकर लगवाए बा ना कि हम नौकर चाकर तोहार हुई, तोहार कुल काम करब। ओ कम ऑन, मैं अपने सारे काम खुद से कर लेती हूँ। वो तो बिलगात कितना करती कितना भाई। अच्छा ये बताओ, किचन में दूध रखे रहे, कहाँ गए? I don't know. देख ले छोटकी, अभी मनई धारा पूछे थे, चुपचाप बता देना, तो झगड़ा करे के मन नहीं बटे। एक तो मैं पूजा करे में देर होते, तोरे वजह से और मैं गुस्सा लागत है। ओ कम ऑन भाभी जी, मैंने आपको क्या ही कहा है? आप फालतू में आके मेरे सर पे चिल्ला रही हैं। अपने से बड़न से ऐसे नहीं बात करनी चाहिए, जानी? अपना ज्ञान आप अपने पास ही रखिए, ठीक है? देख लियो, देख लियो ललका, एका समझावे कोनो फायदा नहीं है, एकरे दिमाग में गोबर घुरा है। भाभी जी, मैं कुछ बोल नहीं रही हूँ, इसका मतलब आप कुछ भी बोलेंगी? ई का दादा, हम कुल कपड़ा ते धोए सुते रहे, कुल बर्तन वर्तन धोए रहे, ते कपड़ा यहाँ कैसे आए? और अरे वो मैंने पानी लिया था। तो पानी लिया रे, रुक जाओ। देख लियो ललका, देख लियो मेरे देवरानी करामात, मने यस आँखी से काजर काढ़ा ली, का बताई। मने देखा थी कुल दूधवा सुरुक गई, ओ कहा थी यस नहीं बस। माई ने कि जब तुम ढको नहीं करा तो बताई दिए होते, वो ले आए हुई। वो मुझे लगा कि आप पीने के लिए लाई, इसलिए मैंने पी लिया। ठीक है, ये चल रही है ना, तो फिर जहाँ लग दे दे, वो ढकोल लियो। अरे जाए दो जिज्जी, अब जोन होइगे तोन होइगे, का कह लेबू, पी लिए तो कौन हुआ है। और चलो दूसर ले आयो और फिर चलो पूजा जाओ कह लियो। सॉरी भाभी जी। का करी, का करी तोहार सॉरी? चूल्ही के भारन झुकी। अब जाए परे मत दूसर दोबारा मांगे ना, वो का सोची कि दे दे के तब बुआ जी मांगे। अरे बड़की दीदी, का कुल छोड़ो, चलो जल्दी तैयार होते हैं।